वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। साहब नमस्ते। नमस्ते चाचा, नमस्ते। साहब नमस्ते। नमस्ते चाचा। साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कै बजे तो भैया तू वहीं का थे? अरे साहब, घर थोड़ा सा काम रहा, वो करे लागे, तब लेट होइ गए। तो ड्यूटी हो, ड्यूटी टाइम पहुँच गया करा। ठीक साहब। जा भागा। साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। तू नहीं लेट आवत है? अरे साहब, हमरी मेहरुआ पेट पिरात था, दवाई लिया चला गए रहे। तो हम थोड़ा दवाई कराए यार, ड्यूटी टाइम दवाई कराई बे। तो साहब, गलती ना दोबारा हुई। चला जा भागा। साहब, पानी ला है, पीबे? नहीं, हम पानी ना पियब, लइया के ऊपर दे आवा। ठीक हो साहब। साहब, छुट्टी टाइम होइ जाती है, हम लोगन घरे। छुट्टी टाइम होइ है? हाँ साहब। अच्छा, जा, जा घरे, कपड़ा पहिन पहिन तैयार होइ के आवत जाया, हमरे घरे आज पार्टी हो। केतना खुशी साहब पार्टी देते हैं। अरे यार, 3 महीना होइ गया हमें पोस्टिंग ले, अबहीं तक तुम लोग के हम पार्टी ना दे, अपने पूरे कंपनी का आज अपने घरे हम पार्टी देब, सब जन चला आवत जाया। ठीक हो साहब। ठीक, ठीक, जा, जा। साहब नमस्ते। नमस्ते चाचा, नमस्ते। साहब नमस्ते। चाचा नमस्ते, नमस्ते। साहब। साहब, वो मत करा, चला जाया बजारे, सब्जी ले ले, मीठा उठा ले ले, फल ले ले। ये कंपनी में पोस्टिंग ले रहे, 3 महीना होइ गए हमें, अपने कंपनी वाले के पूरा जितना एम्प्लॉई हैं, सब भाई अपने घरे आज पार्टी देते ही, सवेरे जा सब्जी जुक लेके आवा। ठीक हो। देखत है झिंगन भाई। का हो? बड़े साहब के गार्ड साहब के साथ ही व्यवहार अच्छा लगल है तोहें? अब भैया, उनमें हमन लोगन का कह सकीला, ई बड़े साहब के सोचे के चाही ने, अइसन कुल ना करे के चाही। तब का मर्दो, बड़े साहब के एक बार कहे के चाहत रहा ने गार्ड साहब से, "चाचा, हमरी के यहाँ साँझे के पार्टी बाटे, तोहूँ चला लाया," लेकिन अपनी के यहाँ बोलाए ना है। ऊपर से चाचा के ऊपर घुरुक के कहत है, "हमार सब्जी लेता आया, मिठाई लेता आया, फल लेता आया," ई कुल अच्छी बात बा? सही कहा था जुगनू भाई, तबे मोके लगल गार्ड साहेब कबो बड़े साहब से नमस्ते काहे ना करते ना, और हमन लोगन जब जाइले तब तब नमस्ते कह लेन। सही कहा था। साहब, पार्टी में एक नंबर की व्यवस्था कर रहा, खाए पी के मजा आई है। बैठा रहा, नमस्ते मत करा, तोहरे घर से केहू जात बा तो। को मर्दवा घर जात हैं तो कौन नमस्ते करे? साहब नमस्ते, नमस्ते। चाचा तू बैठा। को साहब, ई तू बतावा, काहे हमेशा गार्ड साहब के गुस्सा आइला? अरे साहब, आप पूछत है त हम कुल कहानियाँ अब बताए देत हई। ई हमार लड़का है, जौने कंपनी में बड़का अधिकारी आज लाग है, वो हमार बुढ़ौती आई है गाड़ी करत करत। ई सारा वहाँ जालत कहाला, केहू के बताया मत कि हमार बाप है, नाहीं त हमार बेइज्जती होई। को बड़का साहब, तोहे तो मर्दवा शर्म के मारे मर जाए के चाही। चाचा कैसे तोहे पढ़ा लिखा के काबिल बनाए, बड़का अधिकारी बनाए, और तोहे उन्हें बाप कहे में शर्म लागत बा। बहुत ए भाई, हमसे बहुत बड़ी गलती हुई है। हमने से मत माफी मांगा, अपने बाप से मांगा। अरे भैया, एके सारे के बेटवा कहे बदे हम तरसिए, जब से ई सारा बड़का साहब होई है। बाबू, माफ कर, अब अइसन गलती कब्बो ना होई। जा दे चाचा।